अरे तेरी पगले, तेल लगाए के मारी, ते राशन कार्ड लेके आए रे हियाँ? हेलो। कौन है रे? हाँ जानू, अरे तोहका का भा? गैस खतम होइ गे? हाँ, तो चूल्हा फूका, फिर गैस खतम होइ गे, का बताई? ये देखत या, दुइये सिलेंडर बचा बाटे, लाइन लागे चलती है भाई, 5 मिनट में देखा, यहाँ मनइन मनइन भीड़ लाग गई। अबे साले। पूरा यूपी भर में गैस ना मिलती है। यहाँ ड्यूटी पे बैठा ही, फोन न करा, फोन काटा, ग्राहक आवत हाँ, देखत या यहाँ 25 ठवर। अरे करिया होइ जाबू। हाँ, तो लिपस्टिक लगावा, का करबू? जब कहे चूल्हा पे खाना बनावा, तब तो कहत रहू गैस ही बनाऊ। अब गैस ना भराऊ, तो का करबू? अब चूल्हे पे बनावा। रख फोन। साले, हियाँ सोवत आऊँगा, गैस खतम होइ गया, जावे ना भरावे। अरे, कल ही तो भरा के लाए हैं। कल भरा के लाए, कल ना खाया हा? कल तो खाए हैं। तो आज जा फिर भरा के लावा। जा तो। साले, पैसा दी पूरा भरावे के ताई, आधा भरउबे, आधा ना भरउबे, एक दिन में खतम होइए, कहबे अबे कल ही तो भराए रहे। हाँ, जा तो, चिल्ला का करे, जा तो ही। हाँ, जा भाग। साले। आजा बाबा, चूल्हा फूकन, ससुरु हमसे गैस भराता हूँ, वैसे गैस कहूँ ना मिलत है। लावा लाई चली। तू त होई गइला गुलरी के फूल बलम, तू त होई गइला गुलरी के फूल। का बे, लड़की हेरे के समय ते सिलेंडर हेरता है? हाँ यार, बाबू कन जा भरा लावा, हम जात ही। ससुर नाई के, लड़की ना हेरता है, सिलेंडर हेरे जाता है। हाँ, लड़कियाँ हेरे रहे हैं, लेकिन ये गैसिया ना रही, सब छोड़ के चली गए। काहे का? कहिस हम चूल्हा पे खानवे ना बनाउब, हम करिए होइ जाब, गैस लावा। हम कहे गैस अबे ना मिलत है, कहिस हम जाते, फिर उ चली गए। हाँ, तो तू चला जा फिर ना। हम तो जाते ही, तू हटा हमरे रास्ता। का बे? तहार सिलेंडरवा खतम होइ गया, तब तो तहार मेहररुआ छोड़ के भाग गए। नाही बे, घरवा कंडी पात है। अच्छा। तहार मेहररुआ छोड़ के चली गए तोहका? हाँ रे, वो छोड़ के चली जाइए। चली गए भैया, कोई बताया नहीं कि। काहे ना बताउबे? का बताया ना यार। अब वही का उनसे बता दी। कैसी? मालिक से, जौन एक सिलेंडरवा का। मालिक ना जाने। ठीक है, ना बताउबे। ज्यादा बहसबाजी न करा, सीधा लाइनिया में खड़ा रहना है तो भाई जौन जौन हाथ मारब ना, चला जाबे अपने घरे। तो ऐसे वेबसाइट ना चलती है, ओटीपी ना आवत है। गैस बुक कइ का ना आए, सीधा लेके चला आया सिलेंडर। खाला जी घर खुला बा, जब मर्जी कहे तोका सिलेंडर दे दे। अब सिलेंडर वा कमी आई, बिना बुक करे लेके जात रहा सिलेंडर। यहाँ एक साल से आई, यहाँ था रही तू, यहाँ का गोवा लगावता है। जा पहले पीछे भागा। हम तो अगवे लगाओ। लगावा देखी, पहले मार होई जाए। ए, तू का करे लाइन लगाया है? तू तो कहे ई उम्र में लड़की हेरे का है, और तू का करे आया है? अमृत हेरता का? नाही, सिलेंडर हेरता ही। जल्दी जल्दी आ रे, वेबसाइट चलती है। अभी मैं गाली नहीं दे सकता। घरे में जौन नौता लिखा रहा, ओका कार्ड लेके आया तू हियाँ? का करी? हियाँ गैसी वाला कार्ड आए ना, तो एक कंटा मारब ना बे, सिलेंडर सहित लेके भगबे हियाँ से। का करी? बस को हम दोनों धरे रही से। दुगनो रखा रहन तो जौन मर्जी कहे तौन उठा के लेके चला उबे हियाँ। तोरे मौसी के घर आटे, हियाँ लेके चला उबे, राशन कार्ड वाला जगह तू लेके चला उबे एक सामान। हियाँ सिर्फ गैसी वाला कार्ड आवत है ताकि जौन गैस भरी जाए। अब तो गैसिया के थप धीरे आए। अबे साले। एकदम भांग उंग खा के चलावत है का तू एकदम? चल गैसी वाला नंबर बताओ, कोड बताओ, कोड। मोबाइल वोबाइल चलावत है? हाँ, आपकी आईफोन ले ही। तो निकाल, ओपे ओटीपी जाती है। और ओटीपी ना आवता है। मोबाइल निकाल बे। एमा रिचार्ज ना तो का ओटीपी कैसे आए रे यहाँ? रिचार्ज भराए ना, ना ओटीपी आए। देखा था वैसे गैस ना मिलती है। हियाँ सोचत एक एक जने गैस दे के छुट्टी करी। मोबाइल लेके आए हैं, ओटीपी अउते ना आए। ला, एका लइया बिहान फिर से नौता लिखा। अब सिलेंडर लेके पतली गली से निकल ल्या। हियाँ गैस वैस तोका ना मिली। ना मिली। ना है बे। ना मिली। ना है। हमका गैस तो नहीं। हियाँ लोटे आया, भाई जौन जौन रापटा मारब ना, भाई चप्पल ला मार के भगाउब तोका सारे। हमका गैस दा। एक से एक पागल चला, हियाँ सारे गैस भरावे, हियाँ पगलवाया, भाग हियाँ से। भाग, भाग जल्दी। हे, एका भगाओ हियाँ से, भगाओ, भगाओ, उठा के ले जा, बहावा एका बहरे। चल रे, सेकंड नंबर, लल्लू। हाँ साहेब, ला। लाओ देखी। अरे तेरी पगले तेल लगाए के मारी, ये राशन कार्ड लेके आए रे हियाँ? तो कौन कार्ड लागत है? तोका ना पता, बोले गैसिया के तब भरावत रहा। मोबाइल पे। अबे साले। ए सारे, मोबाइल में गैस भराई जात है? हाँ। अरे पगला, ते तो राशन कार्ड लाए हैं, नाम लल्लू, धनपतगंज, नमुआ, ई का भाई सब? सारे तोका गैसियन का सब दी रे, आए? कौने प्रूफ पे? नंबर याद आ गैसिया के? हाँ। बोल। 1 2 3 4। ये हमका गिनती सुनावे आया, 1 2 3 4? तब? अरे गैस के नंबर बताओ, ताकि ओपर ओटीपी जाए। मोबाइल लाए है? हाँ, अल्ट्रा लाए ही। अरे अल्ट्रा लाया भाई, जौन राफ्टा मारब। गैस भरावे बिना तो राशन कार्ड के जगह लइके आया ससुर हो का? यहाँ आया अल्ट्रा लइके। ओटीपी बताओ, ओटीपी गया, बताओ जल्दी। हइये ना मोबाइलिया। तब का कहते मोबाइल लाए यहाँ? घरा भूल गए। चूतिया समझिया का यहाँ? हाँ। साले तोहरन सबके मारा गैस की कमी आई से, कबो बुक न करत रहो बे, वैसे लइके चला जात रहो बे ब्लैक में आए। हाँ। सारे भाग जाइए, भाग जा, भाग जा, गैस ले। काव दी रे आए? गैस। भाई गैस ना भाई, ये तमाचा भाई, ये तमाचे दे भाई। अच्छा जा तो चलना है ना। जा भाग, भाग। तोहरे एजेंसी सारे मुँहते ना आऊ भाई। भाग जा तो मैं जौन राफ्टा मारब ना। आया गैस लेके यहाँ आया मुँहते यहाँ। भाग। चल रे, आखिरी नंबर कौने काटे? जल्दी आओ, मुखिया, जल्दी आओ। हमारा। ते मुखिया है रे, ते तो लड़किया है। मुखिया के बेटवा है। मुखिया के बेटवा चाहे जेकरे बेटवा हो, हमका निकार पहले गैस कार्ड निकार। गैस कार्ड निकाली? हाँ, निकार। ला। मेकअप का सामान, लाली, लिपस्टिक, कंघी, शीशा, ब्राउन पाउडर, गोराए वाला पाउडर, करिया होने से कैसे बचाएं? का बा तू लइका आया है? ई लइका आया मेहरारू के सामान मेकअप वाला? हियाँ मेहरारू के सामान बटता, हियाँ आवा। हाँ। हियाँ गैस बटतिया, हियाँ मेहरारू के सामान ना बटता, जौन लइका आया तू एकर सब। अब वो नहीं दिही ना, हमार मलकिन कहीं जा लई भरा के लइका आवा हल्दी से। तो जौन मर्जी कहे उहे लइके दे दिहे, तो ओकर लइके चला हुआ हियाँ। हाँ, उहे तो सब भरत है एमे, और का भरे? अरे, एमा गैस भरे कि मेहरारू के मेकअप के सामान भरे आए? हमका ही बताओ पहले ते। तोरे इतना दिमाग नाहीं ने? गैस भरे। तब का भाई लइके आया? मोबाइल लइके आया? हाँ, मोबाइल ये बा। हाँ, तो ओटीपी जाती है, ओटीपी बतावा। और जौन हुआ लाली लिपस्टिक के सामान मंगाया ना, उनका बताए द्या। एका घरे खजाया लइके आया, हियाँ ना लइके आया। ओटीपी बतावा, फट दीना गैस दी। समय ज्यादा चाटा था। हाँ, ओटीपी गया है। ला सर, देखा आए होए। करे, ई तो कौन मोबाइल बाटे? एमा आन्हर भय बाटे, के डिस्प्ले चला के बस ओटीपी कैसे जानब रे? हाथी के देखाते, जब हम हगे जाए तो उ देखा लागत इतना तेज कि अखियाँ की मारे झन्न कई देते। एक्के हाथ मारे ने भाई, ता कनवा झन्न होई है, जौन लइके आया आन्हर सान्हर मोबाइल लइके भाग। आज इतना पागल पागल लड़किया आए, जिन सारे गैस भरावे। गैसिया तो दे दे। गैसिया ना आवे, तमाचा देब। अच्छा, मेरे मलकिन वाला सामानवा दे देला, मेकअप वाला। ये तोका दिखा दिया, मेकअप के दुकान आए। नाही तो। एक काम होए, ब्लैक में गैस मिले। हाँ, बतावा। 5000 रुपया लागे, 5000। 5000 लाया? 5000 ना बा, 2 रुपया बा। 2 रुपया लाए का, ये टाफी खाए का है? 5000 हमरे ही मोबाइल में भेजवाओ, नंबर बोलते ही मेहरारू से कही के। हाँ, रुका। हेलो, हाँ मलकिन, ला सर जी से बतिया कइले। हेलो। कौन है रे? हाँ, मुखिया की पतोह। हाँ, ये बताइए, आप इनको भेजी हो मेकअप का सामान लाने कि गैस लाने? हाँ, तो गैस कार्ड देना चाहिए था ना, आप मेकअप का सामान दी हो लाने के लिए। हाँ, हाँ, आपको ब्लैक में गैस मिल जाएगी, लेकिन आपको 5000 रुपये देना पड़ेगा। ठीक है। हाँ, मैं फोन पे नंबर भेज रहा हूँ। ठीक है। हाँ, नंबर भेज रही हो? अरे, पैसा भेजना है, नंबर नहीं भेजना है। मैं तुमसे बात करने के लिए नहीं आया हूँ, अपना काम करने के लिए। हाँ? अच्छा, उसको छोड़ना चाहती हो? गैस ना भरा पाओ था। अच्छा, हाँ, हाँ, जल्दी नंबर बोला फिर। 8966, जब मिलावा तब बंद। कौन नंबर है? अच्छा, 8052769599। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ, रुका भाई, मिलावत ही। ले बे, देख का बतावत ही अब, सुन। हेलो, हाँ, बतियाए लो हो। 5000 मांगा था है ना? डाल दी कितना? 1000? ठीक है। 5000 डाल देते, 3000 ओमे से हम ले लें। देखा चली। हाँ यार, 5000 रुपये चली आइस। ले गैस लइ जा, जा। साले तोहरे मेहरारू के जादी तोका गैस दे दी, ना गैस ना दी, चप्पल दी। अरे फिर माँ मोबाइल कटवा कहाँ ले लेता देबे? हाँ लग भाग, जा जल्दी लग जा, जल्दी लग जा, ये केउ बताई ना गैस मिलती है। और चोरी से तोका गैस दी नहीं जानता।